चपकबा कि ना, सीधा चाप दे। लागत है मार दे, पिरान बा। वही। पीछे पीछे रहा तोरे। हाँ, अब छेड़े हिन का हमका दिखाओ। का हम दोनों झूठ बोलता है? पैसा दे बारे झूठ बोलता है, पैसा ना दे, कोई लंबा डाले चला, अपने ये बर्तन मंजवाया। अब हम ये करबे, मार दे दे पैसवा कहाँ? आओ चलिए हमको। ए बे, भाई एक तमाचा मार दे, खींच के भाई, सारे निकल गए तो है भाई, पैसा ले बहुत नीक लाग ना। हे, रुपया ले ब्या, मगर मारे का अधिकार ना है तोहका हमरे मन से। के हो तू बोले वाली भाई? हम तो मेहरारू हो ना, मेहरारू जिन बोला, ऐसी बोल पापा है। चलाओ चली, चल, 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 चल। फोटो निकाला, काला छोड़। अब वहीं मार दे रही बंदूक के, छितराई जाबे, काला छोड़, बात है ना। ए, देख, एक कहीं से बढ़िया। ज्यादा बोलबे नहीं तो तेरे मुंह में डाल के ना लीजिए ना, फूर देगा। अब बोल, कितना पैसा दी? हाँ? ए मुलखा, पैसा लेहे है लंबरदार से, अब तू जाए लंबरदार के देबे पैसा। लंबरदार के निपोरे पर वहीं मारा 20 गोली यहीं खींच के जाने। काहे बरे लेहा है फिर? अबे, दी पैसा तोहका? हाँ, दे। चाही? हाँ। ले पैसा, ले पैसा, जा, भाग। रहा तोहरे हम निकलन चलन तो बहुत बताया। भाग जा, मार दे साले। एक चीज है। चल, अब तो ठीक है, बंदूकियो तो मिल गया कम से कम। उठाओ सब्जी चली। बंदूकिया का खाक मिल गए, तो है इतनी आदत खराब है। तू कर्जा ले ले, तू कई दिन हमका खियौबे ऐसे? अरे का बताई, हमेशा तोका हर एक चीज चाहबे करी, का करी, कतौ न कतौ व्यवस्था करे पड़े। तो का जरूरत रही कर्जा मांगे? तू सबसे गांव भर में कर्जा लेहे रहा, तो हमार कैसे काम चले? बंदूकियो मिल गया, चली। बंदूकिया ना मिल गए। हाँ। एका जानता अगर जांच होए कतहु ना, हाँ। तो फराई हो जाए। फराई ना, क्यों वही तल दे बताऊ, ओका एफआईआर बोला थे। अरे उ है। चला तोसी बतिया पापा है, ओका उठावा और चली जाए। का भा हो मुनी? लंबरदार, हम तोहरे के लिए काम ना कर पाऊ। का भा? बतिया का भा? हम कहत रहे ने। का भा? साहब मारिस हमका गिराई के। मारे? ओकर इतनी हिम्मत? बंदुकिया का भा? मार दे होता गोलियों का। बंदुकिया छोड़ लीस। अरे यार, बंदुकियो दे के आया। का करी, अब जबरदस्ती दू दू मिली रहे, उनको मेहररुओ रही। ओकर मेहररुओ रही? हाँ। मेहररुओ के जवानी है। हाँ? हैं? रुक, पूछ ले, फिर बताई। बताओ। एकदम मस्त है ओके मेहररुआ। वही के ले आए होते। अरे बहुत लेकिन खड़ूसी है। झगड़ा ले आए होते वही क्या? फिर लंबरदार उहे लंटरानी वाली बात करत है। हट्टा कट्टा ऊ बा, ओके मेहररुआ सथवा रही, हम देखता पातर दूबर, दो एक टांग पकड़ चीज ले, का करी हम? अबे मार खाए के आई गया। तू मने हम करे लाए ना रह गया। रोवा जिन, ओका इतनी बड़ी औकात? अरे यार, जना तोहका मार दे, तो जना हमका मार दे। हम जाब ना लंबरदार। चल, चल, चल। हम जाब। हमारे साथे चला। जा अपन देहे आ ले आ। तू हमारे साथे चला। तो नौकरी के तेल ले, हमें ऐसे मार खाब तो हमारे लड़कियां भूखन मर जाइए। अरे हम उनका घर में घुस के मारब हम। लंबरदार के मनई है। आगे, आगे चल, हम पीछे, हाँ, पीछे चला, चलते हैं, चला, चला। चला, अब। चला, तोहरा लंबरदारी देख ले। चल के ना गाड़ू कहे बर्तन मांज दे, नहीं तो मार भाई चितराई जाबे। एका हमार नाता ले कौवे भाई। पहले चल बर्तन मांज। ये चल, पहली बार तार मार। हम तो सोचे हम लेब तोसी काम करवाउबे, लेकिन तू हमारे ऊपर कहाँ तक चल के बर्तन मांज? तो का ये सब बर्तन माजत है कि नाय? बर्तन माजत है कि नाय? सीधा चाप दे। माजत तो मार पेट पिरात बा। पेट नाय, आज ही टट्टी होए, मगर तू बर्तन माजबे जरूर। एका नाता ले गऊ भाई, देखे डर लागे। माज, तू मारे मांज दे बर्तन। हम जा ना पाऊ। और लौट चली नहीं, पेल दे तू, का हम हूँ कोई अरे यार, फाटे ना हम तो वही। अरे तू का करबे, हाँ। बंदूकवा ले देखता, जब अपने मन से ना हो दिया, पहले वो देखा वा। तो हम तो जल्दी। पकाओ। राजा तो परेशान कर भाई दे यार तू। तुम्हारे इज्जत। लौट चला लंबरदार, इही में भलाई बा हमारे तो हाय। अरे अपने मन से धुआ से मजवावत भी आई। और दे दे बियाजी पे, हम तो जाते हैं, हम जाब ना। नहीं आवत तू। अपनो पेला गए, हमहू पेला गए। चला तू यार, हम तो वही। पीछे, पीछे रह तो रे। हाँ, आवा। जल्दी, जल्दी धो ले। धो ले, चला, चली। का हो? बर्तन माजत है? नहीं बाबू, नहीं। काहे तुम्हारे मुनीम को मारे हैं? अरे लंबरदार, इनका कहाँ हम मारे हैं? अरे यार, तो है इतनी बड़ी औकात? ए। देख रे। हाँ। ए, बंदूक के बात है। अरे, बंदूक पहले थोड़ा, थोड़ा बताओ। पहले बात सुन ले। पहले बात सुन। काहे गरमात है? काहे ना गरमाई? पैसा ले आ, कर्जो ले आ, मैं मुनीम के मरबो भाई राजू। तो है कौन इतनी बड़ी औकात? तो है। और क्या? पहले हमारा बतिया सुना। हाँ, बतावा। हम कहा था पैसा लेहे यहाँ, तो पैसा लेबे ना, तो का करिए, वो दूसरे मेहरारू छेड़िहै? अरे लंबरदार, देखा, देखा, उल्टा मेहरारू के उल्टा करे लागी। अब हम इनका कब छेड़े? ये करता है तू ना पहले। हाँ। इतना अच्छी मेहरारू देखे आए, कहा था कि हमार बियाह करा दे, हम मेहरारू लेके भागे के चक्कर में रह गए। अच्छा, ई बतावा, कर्जा मांगे आ रहे हैं, कर्जा ना कर्जा मांगे के चाहिए ना। सही है। और ओकरे बाद कहा था मार देब गोली कि तो कर्जा दे दे। फिर ओकरे बाद कहा था कि कर्जा न देबे बाबू साहब, तो मेहरारू उठा ले गई हैं। ई कब कहे हो हमार? कहे ना। कहे ले। और ओकरे बाद ई सब कुछ ना कहे लंबरदार। और ओकरे बाद कहा था उठा ले, पकड़ घेरावत रहे ने, तो मार न कहीं का होए? कहो, ऐसे हमार बेइज्जती करउबे तू? कुछ ना, लंबरदार अब सब झूठ बोलता है। जाते ही लंबरदार से बताए देबे, ऐसे ऐसे करता, कहता लंबरदार का करी है हमार। हम तो ओके बाद घेराए लग जात रहे ने, जब छोड़ावत है, कहता है, हम कह जाते ही बताए देब मालिक से, तो कहता है, मालिक का करी है हमार। लंबरदार देख ले, दोनों मेहरारू में से मिल के हमका फंसावत हा। हम ना आए, झूठ जिन बोल्या, कहत रहे मालिक हमार का कइ लेइहैं। कहो। नहीं लंबरदार। अगर ई तोहार बेइज्जती हो तो जान ला हमरो बेइज्जती भाई कि ना। सही है। ये खातिर एक मारे हैं हम। भले, भले। लंबरदार देखो, हाँ। उनके दोनों के हमका मारे जिन, वही बता देते हैं, हाँ। हट जा तू, जा। तू अब हमरे किया मुनीम रहे लाए ना। अच्छा ही पूछ ले इनसे लंबरदार, हाँ। मारा तो है हमका, हाँ। कहाँ छेड़े ही इनका हमका दिखावे। का उन्हन दोनों झूठ बोलता है? पैसा दे बरे झूठ बोलता है, पैसा ना दे कोई लंबरदार से ऐसे पढ़ा दी दोनों जने मिलके। नवा नवा बियाह करके लाया हाँ, उठा ले चला अपने यहाँ बर्तन मजवाया। अब हम मार के जाई ना हो। लंबरदार का कहा था है, का कहा ना, ना दे पैसा का करबे? ए भाई, अब तू जा, तू जा, अब तोका रखब ना मुनीम। तनका भगावत है ना, अब भगा जा। तो हाँ, सूद दिया दो, क्यों ना दे लंबरदार का, जा, ले, ऐसे कर मत, जा। जाने लंबरदार, अगर तोहार बेइज्जती कहीं जान ला, हमरो भाई, ले आप बंदूक पकड़ा। और एक लंबरदारन के हाथ में शोभा दे, हमरे हाथ में ना दे। सही है। हाँ। और बाकी तोहार पैसा हम बहुत जल्दी लौटाए देब लंबरदार। तू रहा जहाँ पैसा दे हमका, तू कल से चला आया ड्यूटी हमरे हियाँ। सही कहा था, हाँ? हाँ। अब मंत्री होता है पर जौने पे ऊ रहा न, जौने पद पे, हाँ, मुनीम पे, हाँ, हाँ। उहे पद तू लेके। तोहार 1 रुपया डुब्बो न करे बाबू, बाबू साहेब। ठीक है फिर। हाँ, ठीक है। हम जाते हैं फिर। ठीक है, जय शंकर। जय शंकर भैया। पैसा ही पैसा हो गया। मस्त। हाँ, भले कर यार। अभी अब तो चांदी हो गया एकदम। जान ला, लंबरदार किया नौकरी करबे, हाँ। और मजे के पैसा पाब, तो ओकर नौ लखा हर कौठ बनवाए दे। हाँ। ए, रहा नहीं जाता। और हमका पैसे न दे पड़े। नहीं, नहीं, सुखे, सुखे, सुखे। अरे, दू तल्ला घरो बन जाए। बिल्कुल, सब एकदम जान ला, बाबू साहेब, हम एकदम पटाए रहता। हाँ। चलिए, जान ला, एकदम मजे मजा रहे हमारा, एकदम दू तल्ला घर बने। और बाबू साहेब सीधा हबे यहाँ। हाँ, हाँ। 10,000 देब, 90,000 लिखब, 80,000 जेबी में, 10,000 ब्याज में। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। चलो ठीक है, हम तो आज ही बात है, एकदम गरम गरम जानते हो, सेवई बना दी, पूड़ी बना दी, आराम से दबा खा, अब बर्तन उर्तन न माजिए, अब हम सब काम कर लेबे, ठीक है? करे के पड़बे करे। हाँ, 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 हाँ। साथ लाइक बंदूक तान ले रहू, बतावे चलिए। पैसा ना रहे के बाद बर्तने मजवावा तू, वहीं देखा कैसे बदल गया गिरगिट की ना एकदम। क्या तुहू का मजाक करत है? उ तो हम तनी देखत रहे, मोर्चा सोर्चा देखत रहे तो। अरे। अच्छा चलो ठीक है, अब हम चलता ही, जल्दी गरम गरम पूरी छान दे, हाँ, चला, ले चल, बर्तन वाले का आवा जल्दी, हम चलता ही। ठीक है।